मम्मी, कहाँ चली गइउ? का हुए रे? बनाइत है। का रील बनावत हिउ? हम बप्पा से कहि देबै। खाना बनाइत है दहिजरा क पुतवा। अच्छा ठीक है, हम्मे एक गिलास पानी दइ दियो। काहे, तै का करत है? उठ के लइ ले। मम्मी, हम गेम खेलित है। तुही लइ आओ। उठ के लइ लियो। और फिरू अगर जो तू माँगेउ ना, तो आइब तो लतवा हिलात, लतवा हिलात मारब। अच्छा ठीक है, जब मारे आयु तो लिहे आयु। हले हरामखोरवा, अउ सुन, पानी पी ले, जा देख केहू के गन्ना कटा हुए तो एक पूरी गेड़ छोल लाए। अरे मम्मी, आज ना जाबे गन्ना वन्ना छोले, काल्ह चला जाबे। अरे नाही रे कलुआ, काल्ह करे सो आज कर, आज करे सो अब, वादा नाई करे के चाही। अब मम्मी, अब कहि देबे तो बुरा मान जाबू। ई काव? तोहार तेरहियो आजे कइ दी तो तोहे नीक लागी? तू दहिजरू क पुतऊ पगलाई गए हो। देखियो, देखियो केतना बुरा लाग। अब ई कौन बात हुए, काल करे सो आज कर, आज करे सो अब। अरे कौनो चीज के समय हुअत है, वक्त हुअत है, वक्त से पहिले भी नहीं किया जा सकत है। मारब मरी जाबो तू, नहीं तो डोलिन जाओ आँखी के सामने से हमरे। हो जाना मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। देखेव, ई हुए कल्लू के जुगाड़। भगवान एतना हट्ठा कट्ठा खूबसूरत स्मार्ट बनाइन है हम्मे गन्ना छोले खरती। झिनकू के बप्पा, हे झिनकू के बप्पा। अरे भैंस महारानी, तू अपने राही जाओ, हमें जाए दे अपने घरे। कहाँ से आए गए? चला हट, हट, हट। तू आज फिर टुल्लू होई के आई गयो। अरे, ई तो मोटकी हुए भैया। तू वही दिन कान पकड़ के उठा बैठा रहो, कहत रहो अब हम दारू नहीं पीबे। अरे झिनकू क अम्मा, का करे, आज संगत गलत परि गए। अच्छा, का भई रहा? झिनकू क अम्मा, तुहसे सही सही हम कहित है, मनई रहन चार, अब आई गए बड़ी वाली बोतल। अब उहे बताइत नाई है तुहसे, साला संगत खराब निकरि गए। तीन मिला पीते नाई रहे, कुल हमही के पिए के परा। हम पीते ना, लेकिन बिचवा में और बड़ी मजबूरी फाट परा। आय, मजबूरी? केस मजबूरी? तू नाई समझबू झिनकू क अम्मा। काहे नाई समझब, बताओ। कहित है तू नाई समझबू। काहे नाई समझब, बताओ तो। पूरा बोतल पिए का ई मजबूरी रहा कि बोतल के ढक्कन हेराई गए रहा, तो कुल्हे पिए के परा। मने इहो कौनो मजबूरी हुए? हम तो पहिलवे कह दिहन रहा, तू हमार मजबूरी नाई समझबू। जीव कच्चा कइ दिहे है तू हमार, अब ई काम लिहे हो? अपने तो फोन कइके कहे रहा कि झिनकू के बप्पा रसगुल्ला लिहे आयो। तो ई रसगुल्ला थोड़ी न हुए, ई तो रस हुए चाय से खाए वाला। अरे तो अब यहमा हमार कौन गलती है? कुछ लोग यही का रस कहत है, कुछ लोग गुल्ला कहत है। तो हमें लाग कि तू यह मांगियो है। अच्छा आओ, आज तू घरे चलो, खाना पानी एक न दियब तुहे। झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा, आज बहुत थका है, लाओ कुछ ताजा ताजा खवाओ। ठीक है, खिड़की खोल दीत है, हवा खाए के सोई जाओ, ताजा उहे है। अब ई कवन बात हुए? और का, तू पी के तू मरो, हम खाना बनाए बनाए काहे मरी? अरे यस ना कहो। और कस कही, मने 500 रुपया के दारू पी लेबो, और अगर हम 50 रुपया मांग लेता है तो करेजा फाट जाता है। अरे क्या बात करती हो, कहीं अँधेरा कहीं शाम होगी, कहीं अँधेरा कहीं शाम होगी, मेरी हर खुशी तेरे नाम होगी। कहीं अँधेरा तो कहीं शाम होगी, मेरी हर खुशी तेरे नाम होगी। एक बार प्यार से मांग कर तो देखो मुझसे, मेरी कर्ज में डूबी प्रॉपर्टी तेरे नाम होगी। अच्छा, मेरी कर्ज में डूबी प्रॉपर्टी तेरे नाम होगी। आज हमहू मारब। काव? शेर। तब तो शेरनी विधवा हुई जाई। ऊ वाला शेर नाई, शायरी वाला। सुनो, प्यार इतना न करो कि हम तोहरे सर पे सवार हो जाई, अब एतना न गिरब पी पी के नाली में कि हम केहू और के साथे फरार होइ जाई। बहुते गंदा, बहुते बेहुदा। फटहा जूता नाई है, न तुरंत बहाई के मारित। अपने दाई ऐसे लागत है। अब हम खाली वे चार जन का हेरित है, मिल जाए तो हम बल भर मारी, तब हमरे जीव के शांति मिली। केका चार जन का? काव तोहार घर फूके हैं वही सब? अरे वोनहीं, जेका हमेशा से कहत चले आवत हो कि चार जने देखिहैं तो काव कहिहैं। अगर हमें मिल जाते तो बल भर कूटित। वन्हे ससुरऊ लोगन का दूसरन के घर में ताक झांक करे का का जरूरत है? तू हो भट्ठ गंवार, जाइत है तू धसो यहीं। साला घर के अंदर रहो तो निकम्मा, और घर के बाहर रहो तो आवारा। कौने दुनिया में चला जाई हम? ओए छपरी। पहली चीज तो हमार नाव छपरी नाई है, और दूसर चीज इज्जत से बात किहो। ओए ओए, लिमिट में बतकहाव किहो। मेरा नाम है बाबू जलेला और ये मेरा इलाका है। तो सुनो, इलाका कुत्तन के होत है। बहुत होई गए, जवन धरे हो निकार दियो। अच्छा रुक जाओ, निकारित है। कहाँ धरेन है, कहाँ धरेन है? अरे अरे भैया, ई का हो? अब सुनो, जवन तू धरे हुओ, तू निकार दियो, नाही तो इतना गोली मारब ना कि छर्रा बीने वाले करोड़पति होइ जइहैं। अरे भैया, ई तो देखही में छोट लागत है, हाइट कम लेकिन फाइट ज्यादा करत है। अबहीं इन्हें नाहीं पता है कि धरती वीरों से खाली नाहीं है। शेर का कबो सवा शेरों मिलत है। कलुआ को लूटना, यानी हमको, कलुआ को लूटना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाएगा अच्छे अच्छों का। जितना बदलना था खुद को बदल लिया, अब जिसको शिकायत है वो अपना रास्ता बदले। हमारी रईसी की बराबरी क्या करोगे तुम? हम 20 लीटर वाले एशियन पेंट के बाल्टी से नहाइत है। बढ़ते ही जा रहे हैं भाव तुम्हारे, बढ़ते ही जा रहे हैं भाव तुम्हारे। हाईवे के किनारे की प्लाट हो गई हो तुम। हाँ, भैया, बाबू, बहिनी लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। और जे लोग गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हुओ, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। हाँ, आप लोग का प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।